फ्रेंड, कैसे हो आप लोग? I hope कि अच्छे ही होंगे। तो आप लोग के डिमांड था कि वो जो प्रीवियस वीडियो था उस पे कि पार्ट 2 बनाया जाए, तो हम लोग पार्ट 2 भी लेके आ गए हैं। अगर पार्ट 1 आपने नहीं देखा है तो देख लीजिए, लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूंगी। चलिए वीडियो को एंजॉय कीजिए। आज जाए के रहा लड़की देखे, एके बाटे दिन भर सज धज के पता ना है कहाँ गुल्ल रहत है। नहू के बियाह हो जात है त हमरा जीव छूटत, काम धाम आवत करत। कहाँ तई नाचत है रे? का चिल्लात है माई? चलक बाटा यार लड़की देखइ ने। आ जाई माई? हाँ। अरे माई, तब तो आज पसंद आई जाए लड़की है, तब तो फ्रिजिये मिले न। तोहे तो फ्रिजिये के पड़े, वहीं चल हमार मरबा बेइज्जती कराई देबा तू। ललात हन फ्रिजिया। अच्छा माई, नीक लागत है हम? हाँ, बुढ़ऊ वहीं रहना भाई, आन ना आ जाए तो चल जाए। जौन अगुआ हन? हाँ। हे आवत हन माई, आई गन। गजब हो, इतना नाम ले शैतान हाजिर। का बतकही होता, चंपा? बड़ा लंबी उमर बा तहार। चलो, लंबी हो जाए, भगवान के लंबी हो जाए। चले के रहा आज। हाँ, तो तैयार हो जा, जा। तैयार है। तैयार है। तैयार है? हाँ। तब चल, कहाँ लेट होत बा? चल, हम बोलिए चल, माई, चल। चल। चलाओ, चली। कहत रहे ना, जैसे बताए रहे एकदम वैसे बात ना है। देखा, देख ले, एकदम सुंदर लड़की बा। अरे, जितनी अगुवाई कराइत, बढ़िया कराइत हम। और बिट्टी बाबू? हाँ, ठीक कुल ठाक? ठीक बा। खाना वाना बनाई लेत हो कि खाना वाना कुल बनाई लेत है। सिलाई उलाई? हाँ, उहो सीखे है। तब तो ठीक भाई। और गाना वाना गाय लेत हो? गनवो गाय लेत है। काहे कि हमरे ओरी उ गाना निमिया की डरिया बहुत चलत, आवत है कि नाई? पनिया पी ले। पनिया। लो, ई तू ले ले। बिस्कुट? अरे खा। क्या ले ले? आराम, आराम खा। अरे बेइज्जती करावत है का? इनही से हमार सदिया होता का? और का ऐसी होता? ये मैंने सेट करी कौन चीज? ये बिस्कुट और ले ली। ले ले, अच्छा। एक ले ले। ले ले, लेकिन अब जिन नहीं है। एक है और। एक है खाली ले लेते। अरे। बेइज्जती करउबो हमार। अच्छा, बिस्कुटवा जाए दे, लेकिन एक ले ले, वो पार्ले खाओ। अच्छा, ई इनसे बियाहवा हो चाहे ना आए, बिस्कुटवा हम ना खाब। फ्रिजिया हमें देवइबा कि ना? फ्रिजिया चक्कर में पड़ा है यार। फ्रिजिया हो, फ्रिजिया कुल मिले। और तू हमार बेइज्जती करावा बार बार। तुम्हें लिया है, दिखाओ कौन चीज तो नहीं, हम पहले देख के लेब, गोदरेज खाओ कि एलजी खाओ, देख के तब नगद लेब। हम तो सैमसंग वाली लेब। फ्रिजिया हो दे तो अपने आप ही मिले बढ़िया बढ़िया। ये कुल बात इसे कहब जरूरी है लड़की सामने? ठीक बा, मम्मी देखा का कहत है। तो ठीक बा, हम सोचत ही ना, लड़की लड़के के एकदम अकेले में बात कर लिहा जाए द, जिंदगी भर इन्हीं से एक रहा बा। अपने के का, हमें भाई पतो ठीक ठाक लागता, इन्हीं से एक दोनों जने के बात कर ले जाए, अगर मिले जुले दोनों जने के मन पटे तो कह देवा जाए। ज्यादा बढ़िया रहे। बतलाए ले जौन हो, अब हम तू लड़की लड़की बता। आओ चली। चलो, बतलाए ले। अच्छा, हम 1 मिनट में आवत है, तहीं मम्मी से अपने मिल के आवत है। चचा। हाँ। ई कहत रहे, तोहरे कहे के नाते हम लड़किये से मिले जात है। हाँ। लेकिन उ राजू इतनी मोट के बाटे, तू लियाई के हमें भैंस थिमाई देत है। तोहरे कहे के नाते जात है, हमें फ्रिज देवाई दी है। यार, तू तो सही, लेकिन तू तो बेइज्जती करा दी। खाए पिए ना रहे का, कब आराम आराम खाता नहीं, बेइज्जती हमार करा दी है, बेमतलब। हम तो सोचे बर्फी सर्फी मिले, पकौड़ी सकौड़ी मिले। कुल मिलता है, लेकिन तू यार तो वही करे चाहत रहा। घंटा मिले तो बिस्कुट दे दिन पार्ले को, वो दुइ खाए तो तीसरा का तू छोड़ लेत है। बेइज्जती ना हो चाहे। अब अंदर जा ना, अब वहाँ जब चला जाया, बतिया ले, लेकिन देख काते फ्रेम वो बेइज्जती ना हो चाहे हमार। ठीक बा। और शादी हो जाए जौने। अच्छा। हम कितना मेहनत करते, शादी हो जाए, लड़की तो बढ़िया बा, फ्रिज मिलबे करे। अरे फ्रिज मिले, हम जाते, अच्छा, उससे पहले मिल लेते हैं, हाँ। तो ओके पटा उटाई ले, तब ने फ्रिज ये लेके आए हमरे घर। तो बिगड़े नहीं पावे देख। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हेलो, हमार नाम आदर्श हो। हमार होली। हम सोचत रहे ना कि हमार सब एक बियाह हुआ होइस पहले, जैसे माई बाबू कहे ना कि लड़के लड़की एक दूसरे के जान लें, तो हम सोचत रहे एक दूसरे के जान लिया जाए तो बियाह हुआ के बाद कोनो दिक्कत न होए। सही कहत है। अच्छा, कितना पढ़े हैं आप? हम ग्रेजुएशन के बीए करे हई। बीए? बीए का होता है? हम तो ए बी जानित है, बीए ना जानत रहे। बैचलर ऑफ आर्ट ना जानता? नहीं, हमें तो खाली ए बी सी। तू कितना पढ़े है? कुछ नहीं, किसान इंटरमीडिएट कॉलेजवा रहा जोशी में, हाँ। वहीं कक्षा 10 में पढ़त रहे, तो जब फाइनल परीक्षवा भय, तो वही में हमार कितना 38% कुछ आए रहा, तो पापा कहें फेल हो गया। हम कहे 38 परसेंट आए, तब कैसे फेल होइए? हमें लागत 10 फेल है क्या? तू तो मजे पढ़े हो, तू बतावा, फेल है कि पास है? हमें 38 परसेंट आए रहे। अच्छा, कुल छोड़ा, ई बतावा, कौनो लड़की उड़की से तोहार चक्कर त नाई ना? काहे कि तोहे देख के एकदम लुहाड़ा टाइप का लगत है तू। नाही, एखे रही, तोहसे देखा कहत है, झूठ न बोलब, काहे कि अब हमें तोहे संगे रहे के बा। एखे रही, लेकिन ना, उ कहे हमार रिचार्ज कराई दे एक दिन, त हम कमात उमात रहे ना। अब एहर ओहर गुटखा पुकार खाई थे, तो वो एहर ओहर पापा के जेबा में से 2-3 रुपये चुराई लेई थे। त उ कहेस कि हमार 129 रुपये के रिचार्ज कराई दे, त हमरे लगे वही दिन 49 ही रुपया रहा, हमके 49 वाला कराई दे। त ओकरे बाद उ छोड़ दे समय, देखे दूसरे के संगे टहरे लाग दूसरे दिन। और एक दिना रही, तो उ हमें 2-3 दिन देखे रही, हमहू के देखे रहे। तो एक दिन ओकर साइकिल पंचर होइ गई, तो ओकर पंचरवा कहे हमार बनवाए दे, तो हम बनवाए दे, लेकिन पैसवा वही से मांग के दे दे, तो उ पंचर बनवाए के चली गई, फिर हमसे मिलबे नहीं की। कई ठे रहिन तोहरे, इतना लड़की पटाए रहा? ऐसे ही दुई तीन ठे रहिन, पटाए ना रहे, को पटबे नहीं किहिन, जौन पटे ऐसे भाग जाए, केहू रिचार्ज करावे, केहू का, हम कमात बाही नहीं। आजकल देखी तो बहुत लड़कियाँ लड़की के लिए टहरत हन, और लड़कियों में जे नए नए लड़कियन संगे टहरत हन। अच्छा, तोहरो केहू रहा? नाही तो हम एम्मन ओम्मन के लड़की नाही है ना। एक जने रहन हमार, ऐसे ही बात होत होत रहा, एक दिन जौनपुर बुलाए रहन, गए। तो ज्यादा कुछ ना, रेस्टोरेंट में गए रहे, चाट, छोला, समोसा, चाउमीन और मंचूरियन राइस, इहे कुल ऑर्डर कर दे रहे, आइसक्रीम, आधा लीटर कोल्ड ड्रिंक, स्प्राइट। तो इतने में ऑर्डर आई गए, दोबारा कबो हमसे बात ही नाही करेन, वो ब्लॉक कर देहन। तो और कुछ खाए ले हो तू? इतना ही खाबे करी हम। तो कमई खावा करे ना, कैसे हमार बाबू खिए ही तो लिया चलत। तो जिन लिया जा, हम जबरदस्ती करत है का तोसे? इतना बड़ा बड़ा काने में के लटकाए के बड़किया हुआ। ओकर तो तू बियाह कराई या बनिया ही कराई? आई है सब्जी खरीदे का तू नेनुआ कोहड़ा ले? इतनी मोट भैंस ले जाए का हम नाने लगाई, नाने लगाए का करब? कुल दिना भरे के हमार गउँवा भरे के लागत। बस बहुत होई गए, ठीक, अब निकल जा। निकल का जाब, इतनी खाना तो हमार भैंसियों खात हो। उ बेचारा कह देस कुछ खाबू तो तू चाप के कुल ऑर्डर कह दहू, ले आओ, ले आओ। अब कहत हूँ इतने कुछ ना खाए रहे। जैसे तोहरा ही ऑर्डर करे रहे, तोहार का इतना परपराता? बहुत कोनो लड़किया रहा। लड़किया रहा, भाग गया ये इसने बताई। तबे छोड़े देस, भाग का जाई, हम खुदे चला जात है, फ्रिज हम खरीदवाए लेब। जा। बड़किया हुआ। तोहरी नाय बहुत लड़की मिली ही हमें। तोहरे नाय रोज आवत हन, भागा यहीं से। हाँ, तबे तोहार बियाह ना होत, भले ना होता। चले। जा, आवा। मोटान जात है, ना एक तनी से दुई को रोटी कम खाई, जेकरे घरे जाई, ओहू की होई, भैया नाई फलाने के मेहर, वही ना आई, तोहरे घरे आए ना, खाए ना, बोले इतना चालू कर दिया भाई, तू हमरे घरे आया है, तोहरे हियाँ कबे पानी ना पी है, हमरे हियाँ आए तू हुर लिहे, एक पार्ले बिस्किट पूरा अकेले चाप गया गबर। पार्ले पार्ले करे हो, हम सोचे चल थई त मिठाई, बर्फी, पकौड़ी उकौड़ी, नमकीन उमकीन मिले, सारे खावे और एक फ्रिजो मिले, एक मेहरारू मिले के मौका रहा इतना पकौड़ी ना तो है वहाँ आँख खियाए देबे, नदी गाड़ुआ हन पकौड़ी खाए। लड़की देखे आया, खाए के चक्कर में आई है, तब दूसरे जगह रेस्टोरेंट में चला गया होता है। हुर के आए भुक्कड़, भाग यहाँ से। हम जात है। जा भागा, दोबारा कबहूँ आया जिन। हाँ, जा हटे। नदी गाड़ू नहीं ते सस में आदमी फूक दे जर जाई। आई हन बियाह करई। मइये बाबू हमार सटियाई गए हन एकदम। ऐसा लड़के से बियाह करे से अच्छा तो हम ऐसे ही रही।